कहत रहा। का? पड़िया कहूँ बतौते हो? अरे पड़िया कहूँ बतौते हो? पड़िया यार, पड़िया तो एक जन के है, फुल्ले बाबू ही रहते गंगा में। फुल्ले बाबू? हाँ, चलो तब दिखाई दो। हाँ, चलो दिखाई दो। कौने गाँव से आए हो? हम आए ना वैसे कहरपुरवा से। अच्छा। कहरपुरवा से आए ना। अच्छा, तो तू अकेले आए है, तू जानत वानत हो? अरे, बहुत कुछ जानित हम। हाँ, वैसे ना समझो, ई चश्मा देख के ना समझो। तो उमरिया का कम लागत है। उमरिया भले से कम है। हाँ, बहुत कुछ जानित हम भाई इसके बारे में। अच्छे अच्छे जन के खरीदवाए के छोड़ दे भाई। हाँ। तो रुपया रुपया लाए हो कुछ? रुपया रखे न बयान ना दे दी, पैसा जाए निकाल के लेके भन से इनके मुँह पर मारी। चलो देखा जाए। बैठी का? हाँ, बैठो, स्टार्ट के लिए गाड़िया। A few moments later. चलो, चलो जा। ए, क्यों है हो? वो फुल्ले बाबू, फुल्ले बाबू। ए, बैठो यार, यहाँ आओ, गाहकी आए। गाहकी आए, गाहकी। गाहकी आए? हाँ भैया, आए ना, बैठ लिए यार। ए, संजय भैया, का हाल है हो? बढ़िया है, आओ यार। आए के, आए के। तो एकदम भीड़े रहते हो उसके। आए के देखते हो, भैंसे बहुत सेवा कुएर पानी दिना भर करते रहते हो। भैंसे देखते हो कि इतना सेवा सत्कार करी थे भैया। अरे आदमी आए तो लगा तो अइबो यार। अरे आओ भैया यार। काट ले हैं तुम्हें। व्यापारी हो यार, भैंस ले आए ना भैया। भैंस ले आओ भैया। हाँ यार। नवाबगंज में ठेकेदार है व्यापार का। भैंस तनी में कोई चला दे भैया। हाँ, चलाई, चलाई। तब तो गदराई खाई तो। नवाबगंज में जितना जने हैं व्यापारी, सबके ये समझ लो मालिक हुए। ये वो भैंसे भैया। ये है वो? हाँ। देखी तो आओ यार, देखा जाए। अब हमें कुछ जानकारी ना है भैंस के बारे में। शकलिया दिखाओ। गाभिन ही हो? भैंसिया गाभिन तो नहीं। गाभिन ही? हाँ, लागत तो ही। थनुअन तो बढ़िया निकरा है यार। कौना महीना चलत? भैया के जान ले कि सतवाँ महीना चलत है। सतवाँ महीना? पहली ही कि दूसरी? हाँ? दूसरी। यस। ठीक ठाक भैंसिया के। चश्मावा लगाई के देखी, बढ़िया देखाती। हाँ, थनुअन तो बढ़िया निकरा है यार। ये मुर्रा तो ना हुए हो? ये चश्मा यार, भैया। चश्मा भैंस देखे वाला हुए का हो? हाँ? चश्मा भैंस देखे वाला हो? अरे तब यार, व्यापार हम व्यापारी करी था। चलिए, हमको देखी तो भैया। इसे तोहरा सबका नाई देबे, इसे सबका दे दी। कितने मिला है भैया ये? अरे बहुत महंगा मिला, 2.5 करोड़ का। अच्छा। तब। 2.5 करोड़। भैया, ये बताओ यार। और देख ले, सिंगार उंगार देख तो इनके घरा बिकाए जी यार 2.5 करोड़ में ही। सिंगार उंगार तो बहुत बढ़िया है यार। हाँ। अरे मुँह बुअर के तो खात ही यार पूरा एकदम से। का खवाओ तू फुल्ले? का खवाओ? का खवाई थे हम? हाँ। भैंसे कन खवाई थे। दबा उनका। हाँ। कम से कम लो, 80,000 के कने खवाई थे भाई महीना में यहाँ। हाँ। ठीक है? 80,000 के कने खवाई थे। रेट पानी। देखे तो रहा भैया, भीड़ा रहे कोई रेट पानी हो जाए, पहले आओ, आप लोग हथो नहीं मिला। अरे चलो, चलो। अरे भैया, आप लोग बैठा जाए, रेट पानी तो होबे करी। बैठो। ठीक है, लड़के बच्चे हैं। बढ़िया। भैया, जेरा खलिया बताओ, का हाल चाल? बढ़िया है यार, अपने बताओ। तब देखो फिर, और कहो, सुनते हो फिर। तब का कहत हो? तब काय बात? बेचबे हो कि ना? बेचबे, दमवा सुनो हमार पहले। बताओ। हम जान लो कि 5 लाख रुपया मांगे थे भैंसिया के। 5 लाख? अगर तू बेचवा देबो तो तुम्हें 50,000 कमीशन दवाई देबे। सही? अब तू कहत का हो, देबो कि ना देबो? अरे भैंसिया पचहत्ती ही। पचहत्ती ना आई भैया। भैंसिया। तो का बात है? ठीक है भैया। कमीशनवा दे दी, तुम तो करवाई देबो, 50 रुपया दवाई देबो। तो ठीक है। ठीक है, तो बात करो इनसे, देखो, क्या बात है। ये यहाँ भैया। A few moments later. तो बात करते हैं आपसे कुछ। कै रुपया? बैठल रही केरा के थम पर बनहले। पसंद आई गई। पैसे वाला कहते कितना देबो? कितना देबे? 50,000 तक दे देबे। यार, बहुत ज्यादा मांगत है, 5 लाख कहते हैं। 5 लाख? हाँ। अरे बाप, 5 लाख रुपया? पैसा वो हुए कुछ, 5 लाख रुपया कहाँ दे पाइब यार भाई? भैंसिया बहुत ठीक है भैया। हाँ, भैंसिया ठीक तो हमें लागत। हाँ। दुधाउर भी। का बात भाई यार, मेरे को दिखाई नहीं पड़े यार। यस ना कुल आपसी में खुसुर फुसुर करत है। लागत है हमार 4 लखवा नहीं मिल पाई, का लागत है? देखो तो संजय से कही तो कुल दवाई दे, ठीक है, लागत है एक चक्कर में यहाँ। मिल जात तो बड़ा नीक रहा साला, अब का करी? साला खेतो लिखा करा वाला डरावा पर की, अब देखो का होत है, चलो देखा जाए तब, आवे दो, देखो का होत है। तब यार भैंसिया तो नीक है यार, हाँ, नीक तो ही। जल्दी चलो ना तो सार छटकाई। दूध वूध बहुत पूछा जाए, दूध कितना दूध है। चलो देखा जाए। इतन भुल्ले भैया। हाँ भैया। 3 लाख पाए है। 3 लाख पाए है? यार का बात करी भैया, जानते हो कि भैंस हमार बहुत लागत ही। हाँ, अब भैया पैसा तुम्हें दवाई दो मैं ज्यादा यार, जानते हो कि मैं खेतवा जो डरा पर के लिखा हो रहा। तो तुम बतवाओ इनसे, देखो क्यों का कहते यार। अच्छा, यहाँ हम बोल ली। हम 1 लाख दे देबो। हाँ, तो दे देबे 1 लाख भाई। हाँ? अरे, जैसे कि 4 लाख का तो इतना कहने का अमीर आदमी है रे, कहत नहीं रहे कि हमरे इतना रुपया और चश्मा और खाली हुए, तो हमके हो सके दे दिए कुछ 4 लाख बा। कितना ऊ कहते दिए का? चलो यार, तब वो तो कितना दे का तो हम, हाँ? वो कितना दे का? अरे, वो 3 लाख दे कहत है यार। 3 लाख दे कहत है? हाँ। पूछ लियो तनी मर तो, कि हम पूछ ली। 1 लाख हमें दे दिए ना। ठीक है, हम पूछ लिए उनसे। चुनौवा आवे वाला है, तोरे के 1 लाख दे देबो तो एक बार और हो जाए हमारो सहयोग। प्रधान आदमी हैं, जनते हैं। तो भैया, भैया, आप तक देखो, आप तक उसे घर बनवाए लेहन, पड़िया खरीद लायन, जानते हो। ठीक है, बतिया करबे। हाँ। और दूधवा धवा कितना दिए थी? भैया, 5 लीटर। ना देते यार। 5 लीटर दे दे भैया। तो यार, दूधवा कितना दिए थी एक टाइम? भैया देखो, सुबह तो 2 लीटर देती, हाँ। साँझ के टाइम में 5 लीटर देती। तो इन्हों बताई थोड़ा सा हम। का बताओ भैया? भैया, तुम्हें कोनो इतराज तो ना है? का इतराज है? भैंसिया हमार 5 लीटर दूध देती। A few moments later. काव? काव, काव, पैसवा कितना देबो तू? पैसा हम 3 लाख बताए ने उनसे। 3 लाख बताए? हाँ, 3 लाख बताए न है। तो जैसे मारे दो तो यार। मारे का दौरी थन यार? पैसा हम ले अपना इसका चुआए हो, दोनों जने खुसुर पुसुर लगाए हो। 4 लाख रुपया ले भैया। 4 लाख रुपया हम नहीं दे पाई, उनसे बताए हैं 3 लाख दिए भाई। अब, हाँ, अब 50,000 तक पूछी लगाई दिए अब यार, भैया, पूछी दे दिए भाई हम। दे दियो यार, हमार बात है यार, काटो न बतिया यार, ये लोग बहुत सम्मानित आदमी हो प्रधान जी। गरीब आदमी है यार। अरे यार, ये बहुत गरीब आदमी है यार, गरीब आदमी है, चलो दे दी थन। सम्मानित आदमी हो प्रधान जी, यही से आपके बात टार ना सकी थन। तो आप लोग का हम चलो इन्हें 4 लाख दिहन। चलो आप लोग का हम पड़िया दिखा देते, बढ़िया किस हमार पड़िया भाई, अपना हम दिखाई भैया, पड़िया वड़िया देख लो, बाद में ना कहे। हाँ, ठीक, ठीक है, ठीक है। हम तो देखबे करे नहीं, नहीं चक्कर दिखाई दिए। आप लोग देख ले भैया। देख लीजिए भैया पड़िया, आप लोग। A few moments later. हाँ, भैंसिया बढ़िया ही। बढ़िया ही? बढ़िया ही भैंसिया हो। एक नंबर ही भाई, पूरा गांव, टोला, मोहल्ला पूरा छान लेबो तो हमरे से भैंस पाइबो। हाँ, चलो लियो, बयाना वयाना लियो। हाँ, तो कहीं तो नहीं हो। कितना है भैया ये? 50,000 बयाना दी थे। 50,000 बयाना? हाँ, 50,000 बयाना दी। तनी रुक जा, तुका लगा गिन ली तो। 50,000 बयाना दी थे, 3.5 लाख रुपया ले लियो। बड़ा रुपया है यार। अब 50,000 है, बड़ा रुपया का। एक काम करो प्रधान जी, चलो ठीक है। लाओ, गिन भी लाओ। प्रधान जी, कुछ रख लिया जाए आप, थोड़ा रख लिया जाए कि आप लेके आओगे व्यापारी भैया, आप लोगों को बताइए, लाओ यार, जल्दी लाओ। बता, लियो। अब भैंस के मैं क्वालिटी देख लो आप लोग, देखो। बहुत दिक्कत है। तगड़ी भैंस ही ना, पक्का है कि दुइये महीनों में भाई चप्प दे आ गई, कट दे, जानते हो फिर। तो भैया आप लोग देखत हो कि जानते हो संजय भैया प्रधान जी। हाँ। तो आप लोग भैया मदद तो कराए कराए गए हम लोग पे, और पूछो कि दे दे 4 लखवा, 4 लखवा दे जैसे।